चली यार, देखी यार, प्रधान वहाँ देखात है यार, बुलाइ ले, चला जाए, बजरिया हो जाई, यही दिन भर इनका वोट दे रहे। ए भैया प्रधान, ए प्रधान, अरे प्रधान भैया रुक जा। रहा प्रधान, सबेरे फिर मिली थी। अरे यार, पैदल चला चला गाँड़ फाट गए यार। अरे यार, प्रधान आ गए, कह दिए हमका लिया चलें, लिफ्ट दे दें यार। प्रधान, अरे प्रधान, प्रधान। अरे यार, प्रधान तो चला गए। रहा तू आवा, वोट ले। अच्छा, ठीक है। कसो काका, हियाँ कैसे बैठा है तू? अरे भैया, बैठा ना यही, प्रधान जात रहे, हमरे गोहराए उनका, प्रधान सुने ना है। अब बतावा, हम इतनी दूर से हमका मार्केट जाए रहे, हमके प्रधान यही बेरे वोट दे ही ना, हमका छोड़ देते तो मार्केट, लेकिन नहीं सुने, पेल के चला गए। अरे यार, हमहू बोलाए, सुनबे ना, हम सोचे लिया चल देते, छोड़ देते हैं, चापे चला गए। ये यार देख ला, प्रधानी समय तुम्हार तेल लगावत रहन लायक खोरिया पे। हाँ। हाँ, अब आज काम निकल गया तो आज सुनत नहीं है। रहा दे, आवे दे प्रधान का। हाँ, आवे दे, बताई थी। एकदम परेशान कर धई दे। आइए देखते हैं, बैठन मजा आएगा। ये। का सर, राम खिलावन हियाँ कहाँ यार? बस प्रधान। उतरो, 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 उतरो। इतनी देर से भाई यही की चापे चला गया, बुलावत रहे प्रधान, सुने नहीं तनको, हाँ? ए, हम कहे सारे कौनो बैठा है, यहीं पेड़ तरे बुलावत हाँ, हम का जानी तू यार राम खिलावन। अरे, ठीक है राम खिलावन? एकदम ठीक है, लेकिन सुने नहीं बुलाए है। अब काका, भले है? अरे बढ़िया है प्रधान, लेकिन का भले यही, तनिक मार्केट छोड़ के नहीं दिन भर तो का हम प्रधान बनाए रहे। तो हाँ, सब तो पिचास सुनत सुनत दिमाग खराब हो गया है। 6 महीना प्रधानी बची है, कुछ कमा खा न लेबे। अरे तो हमका छोड़ देता, का दिक्कत रही, कितना देर लागे? जानता है पेट्रोल मिलत नहीं है, सरकार ऐसी है, देखत है 1 रुपये पेट्रोल देत नहीं है, लीटर के हिसाब से देत है, तोहरे बिना पेट्रोल हम ले जाउब। अरे यार, हमरे बरे पेट्रोल ताना मारता है प्रधान यार। दिमाग ना खराब करा तू। पैसा है, पूछ ले, तबियत पानी और का चाहिए प्रधान से। देख ले प्रधान के। का वो देखी है यार, उनका कैसी का अंगूरी करता है। कहा दोनों जने के दिमाग खराब हो गया है। तब तो हम सोचे सारन कौन चिल्लात है, तुझे चिल्लात है। अबे तबे बताओ नहीं भाई, यही बिना रखे हैं नाम के है आंडू खसी। तोहार में दिमाग खराब हो गया है, सारन कचर कचर कर लिए हैं, एका का करे देखे बिना ले है का बे? सैलरी तो देते नहीं। नहीं, तो का उल्चन पाले सारे इतना बड़ा खोई गया। तू भाड़ में गया था, नौकरियों भाड़ में गया। सार, यह लड़ियो बोले हमका। सारे खाए के ना दीत का, तो का चाय पानी हम ना दीत। कहो, यह हाल है, कहो प्रधान अपने जब गनर का है तनख्वाह देत है, तो जनता में विकास का कर दे? लेड़ी भरे कहाँ ससुर का दीत तो 100 रुपये महीना का। बतावा, ऐसे ऐसे पूरे 5 साल तो है प्रधानी बीत जाती है। दिमाग ना खराब करा यार, 6 महीना प्रधानी अकेल बची है, कमा खा ना देवे तुमने। 3 साल उचन चला गवा हलैया घलैया में। अब इनका तो का बताई हम। तबे तो बहनों इतना तेज चिल्लाने का हमारा दिमाग खराब हो गया। हम यही भी न सुने नहीं, हम सीधे निकल गए। देखा? देखा था इनका। का देखबे यार, वोट न देबे, ऐसी ज्यादा का करबे तू? कहाँ से आते हैं ये? प्रधान अवजिया सुने नहीं। ज्यादा है बंधाने के गरमाना। अरे गनर साहब, अरे यार कम से कम प्रधान से बतला दे, हमारा प्रधान है। गाना नीचे कैला गनर साहब। हमारा खड़ी होत ना, डाउन ना होता। तबे कितनी बड़ी के है तो है? बड़ी के है। अरे सार, हम सोचे कई बात करता है। हम सोचे यार कथा की बात करता है, बंदूकिया की बात करता है। हम कुछ और समझ ले रहे यार। ज्यादा दिमाग ना खराब करबे, पहले हियां से निकल जा दोनों दोनों, हाँ? ठीक है, चल, चल, भाग। अउबे 5 साल आए। बाद। जा बे, भाग, भाग, आए भाग, टाइम। भाग। ई का बा? भाग, अरे। भाग, भाग। अउबे वोट ले फिर। भाग, भाग। अउबे 5 साल बाद। अरे, अरे। हाँ, हाँ।